पतोहिया रे, ए पतोहिया, अरे संझा होता, चल भाई, कौनो दई दबोच लइहे। कनी कहाँ चली गई, पता ही ना चलत बाटे, केहर गए, केहर ना, केहर हेरी नहीं हम। ए पतोहिया, पतोहिया रे! ए कक्का के पतोह! कहाँ बाटू हो? ए पतोहिया! ए कक्का के पतोह, जाओ, जल्दी चली आओ भाई, संझा होइ जाए, जंगली जानवर चाप जाई। हेलो, अरे फोनवा काहे ना उठावत रहू हो? देखत है तोहार भाव बढ़ा जात धीरे धीरे। अरे भतार रहत माने भतार गत, तब तो तोहे फोन लगावे के चाहत रहा। नहीं तू बदलत चली जात हऊ बेर बेर। अरे बदलत हऊ तू, बात माना हमार, बदलत हऊ। जब से अपने तू भसुरे गऊ है ना अपने भतारे के लगे, तब से बेरो बेर बदलत चली जात हऊ। नैहरे में रहू तो रोज संझा, सुबेरे, दुपहरे, राती भर चापे रहू, फोने फोन, फोने फोन, सुतई ना देत रहू है। जब से गऊ तू एकदम बदलत चली जात हऊ। तो इहे का कहत है, सही कहत है हम, तू बदलत हऊ। कह दू बात, हम जानत रहिए कहबे करबू। और तहार भतार कमात है, हम नाय कमात है, तब तू ये कहबे करबू। अरे भाई, सब बदल जात है, तोहू बदले चालू कर दू अब। अब पावत हऊ भतारे कमाई, भतार तोहे चापत है, और देत है, गुचुलत हऊ, खात हऊ, मोटान चली आवत हऊ, तो बदलबे करबू। आ ज्यादा नाय बोलत है, हम सही बोलत है। पहले तोहे हम जब खियावत रहे लिया लिया चोरा चोरा रहरी जुट्टा में, तब भुलाई जाऊ, हैं? सरवा ढलैया कइ के हम चोरी कइ के अपने बाबू के जेबा में से पैसा निकार निकार लिया के तोहे समोसा, लवंग लता, जलेबी कुल छनावत रहे है, अब तू भुलाई जाऊ। नहीं, नहीं, ज्यादा हमसे पहड़कबाजी जिन बतियावा, हम समझ गए तू कितने पानी में हो। लेकिन एक बात खियाल कइ लहू, भले साथ तू भतारे खोई गए हऊ ने, एकरे पहले केकर रहू खियाल कइ ले। हाँ, अरे याद करा जहिया कुंवार रहलू, पियवा से पहिले हमार रहलू। याद करा जहिया कुंवार रहलू, आवत रहू सरसई में, मिलत रहू तू हमसे, आवत रहू तू रहरी में, मिलत। चला ठीक बा, लगावत है। कक्का, ए कक्का, ए कक्का, कैसा रोवत है? का बताई बच्ची, हमार पतोह बाहरे भीतर गई, आई भाई, आव लौटी ना आई। बाहरे भीतर मतलब? मतलब बगीचा जाए ने, 1 घंटा बाद लौटी आवे, 10 मिनट बाद लौटी आवे, लेकिन आज गए लौटी ना आई। कहाँ गई तहार पतोह जौन नाई लौटी? पता नहीं, मऊ ना पता कहीं कहाँ चली गई बगीचे में से। अरे भगवान, हम तहार बतिये ना समझत रही, कहाँ गई रही जवन नाई आई? गई रही बाहरे पेट साफ करे, पेट साफ करे बच्ची, 10 मिनट लागत रहे पेट साफ करे में के। बाहरे भीतर जाए तुरंत चली आवे, लेकिन आज लौटबे ना करे, पता नहीं कहीं कहाँ चली गई हुई। तो गई होए, काहे रोवत है? तो गई होए, पेट सेट खराब होए, चली जाए भाई ना, काहे तू रोवत है? अरे बच्ची, कितना टाइम लागे पेट साफ करे में के? कम से कम जाए 2-3 मिनट पेट साफ कर चली जाए, कितना टाइम लागे, लेकिन कितना जोरान रहा होके, लेकिन 1-2 मिनट टाइम साफ कर चलावे वो। लेकिन आज चली गई बच्ची, आवत ना बाटे। को कक्का, लेट से लेट कितना टाइम में आई जात रही? अरे बच्ची, लेट से लेट होके 10 मिनट लागत रहा, 20 मिनट लागत रहा, 5 मिनट लागत रहा। अगर ओकर कबो कबो अगर पेट खराब हो जाए, पेट ओट जराई लागे, 1 घंटा लागत रहा, लेकिन बच्ची आज ओके 3 घंटा होइ गए। हमें डर लागत कि ओके कोनो जंगली जानवर तो ना खाई गए। अरे कक्का, गजब बतियावत है। तार पतोह रही, कौनो लड़िका ना रही, कौनो जौनो छोटवार बच्चा ना रही, जौन जंगली जानवर खाई जाए। गजब बतियावत है यार। होइ सकत है पेचिस ही पड़त होई, बैठी होई आराम से, टाइम लागत है। नहीं बच्ची, ओकरे पेचिस पर टाइम नहीं लागत, हमें तो बहुत डर लागत बाटे। एक काम करते बच्ची, चली ओके हेर जात बगीचा बगीचा, हम आगे के चिल्लावे पतोहिया पतोहिया, ते पाछे पाछे हमने रहे। तो माने यही काम बा, चली तार पतोह गई जंगले में बाहर भीतर करे बदे, फ्रेश होए बदे, चली हम जौनो हेरवाई। चली। अरे आई जाए राजू, टेंशन जिन ले। नहीं बच्ची, टेंशन ले, देख संझा होन चली आवत बाटे, एक काम कर, चल हेरवाई दे जाने। ये एहसान कवन भूला बच्ची, चल बच्ची, हेरवा दे। तोही चिल्लाबे, तोही आगे आगे रहबे। हाँ, बताइ देत हमही चिल्लाबे, हमही आगे आगे रहबे। तै पाछे पाछे रहे, खाली हम चिल्लाब बस, मोर भैया चला। अरे यार, कौने तू नौटंकी में फंसाया हमें? चल, चल बच्ची, चल, चल, हेरवा ले। केहर कोरी जात रहिन? अरे, हेरे कोरी बगीचा कोरी के रोज आवत है, रोज जात है, बगीचे कोरी आए और कहाँ जाए? चल, चला। बच्ची, चल। तो हाँ, राजू नरक पाल दिहे। का था काका? हाँ? एक बात कही, बुरा तो ना मनबे? नाहीं, बुरा ना माने बच्ची। बुरा ना मनबे ना? नाहीं, कौन बात है? तोहरे पतोही केहू से मोए मोए तो नाहीं रहा? मोए मोए? ई का होत है? मतलब केहू से चक्कर उक्कर तो ना चलत रहा, केहू से फंसी रही, केहू से पटी तो नाहीं रही? हट! ये चक्कर ना रहता है, मार, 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 ना। हमार पतोह ऐसा ना रही जाने, अपने पतोह के हमन जा चुका है। हाँ, अपने पतोह के कहियो ना छुए कोशिश करे, हमें छुए ना दे, ओकर हाथ पकड़े कोशिश करे, उ पकड़े ना दे हमें। कमौ टच करे रहा बढ़िया से। अरे टच करे, टच करे ही ना दे, तब ओकर हाथ ना पकड़े, तब हम टच करी का करी? मतलब छुए रहा तो छुए ना दे रहे। नहीं, हमार पतोह ऐसा ना करी। हम कहे तो टच करते रहो के, लेकिन हमें पकड़े ना दे। कहाँ है? ते काम करा भाई साहब, चिल्ला, ऐसे जिन रोवा गावा, चिल्ला पतोहिया, पतोहिया कह के। भाई संझा हो जाए फटाक से नहीं। ए पतोहिया, पतोहिया रे, पतोहिया रे, ए पतोहिया, अरे संझा होता, चल वहाँ कोनो दई दबोच नहीं है। कनी कहाँ चली गई, पता ही ना चलत बाटे, केहर गए, केहर ना, केहर हेरी नहीं हम। ए पतोहिया, पतोहिया रे। ए कक्का के पतोह, कहाँ बाटू हो? ए पतोहिया। ए कक्का के पतोह, जाओ जल्दी चली आओ भाई, संझा हो जाए, जंगली जानवर चाप जाई। कहाँ बाटू हो? मनावत है ना कि जंगली जानवरों के चाप ले जाए। अरे मनावत ना, यही बतावत है, पता लगा बैठी हुई पेट सेट खराब होए तो भाई हमार अवजिया सुनी, डेराई भाग के चली आई। मनावत है। ठीक है। ए पतोहिया, कहाँ बाटू हो? ए कक्का के पतोह! पतोहिया रे! हे कक्का के माई! कहाँ बाटू हो? का कहते किस्सा? ओ राजू, हमार माई ना, वो हमार पतोह बा यार, तोहे कह दे हम। अरे तोहार मइया ही बा, कब से हेरत है, कब से चिल्लात है, राजू चिल्लात चिल्लात हमार गटई एकदम सुखाई गई। हमरे पौधा सुखाई गए हुए। दिमाग खराब है, ये पता नहीं कौने सही थी तू मिली है, आराम से बैठ के बतियावत रहे अपने माले से, आई है तू हमार दिमाग चारी है। बैठा जे टूट जाए वहाँ, खड़ा रहा। ई बतावा। ए पतोहिया। यार सुना पहले, कहीं ऐसा ना भा होए कि तू जौने रास्ता से आए, वो दूसरे रास्ता से घरे पहुँच गए और तू यहाँ हेरत है और हम हेरवावत है, हमारे बिना मतलब दिमाग चाटत है। ऐसन बच्ची हमरे घरे कोरी एक्के रास्ता बाटे और एक्के मुहारा बा, जौने मुहारा बा, चाचा पास सोइत है। हमरे घरे एक्के कोई रास्ता, कौने कहीं चली जाए वो? हाँ? हमार पतोह अब घरे तो ना यह तो हो सकत, हो सकत है कि तू बैठा रहा हो, तार आँख लग होए, झपकी लग होए, उ आए होए घरे में अपन घुस गयो होए। नहीं, यहू ना हो सकत। अरे तब का हो सकत है? हेरत ही चारों ओर, आधा जंगल तो हेरी भे। और चिल्लाता होए, चिल्ला चिल्ला हमार गटई सुखाई गई। अगर रहत तो बोलत ने। मैं लागत कहता हूँ, तू आगे चली, आगे जंगले वाले। आगे ना, हमें लागत तार पतोह जौन केहू से फंसी रही, तार पतोह छिनार रही, ले भाग गई। अगर तू हमार मदद करे आए ना होता ना, ये लगे वहाँ तार खून कइ दे होइत। पूछ काहे के? काहे के? तो हाँ, एक दिन हम बताए राजू के हमार पतोह ऐसा ना बाटे, ओके छुअत रहे, दाबे जात रहे, लेकिन वो हमें पकड़ ना दे। अरे, तू चुचका भांटा है यार, चुचुक एकदम छुआड़ा हो गया, हो सकत है तुम्हें भावन दे होए। कौनो बढ़ा लवंडा से आपस फिट रही होए, निकल गए। हमार पतोह ऐसा ना हुए, ओके बहुत अंदाज है, लेकिन हमार पतोह छिन ना हुए। अंदाज है। अब मुँहा पे देखे में सब वैसे लागत है, अंदरवा से के कैसन बा, कैसे पता चली? बेटवा के तुमने भेजे है विदेश। केहर चली अब केहर? ए पतोहिया! बची, और जंगलों पर चल, बढ़ के कक्का, ऐसा ना जाने। अब उतना दूर चला आया, हमें नाय लागत कि तार पतोह एकरे आगे गई होए। एक उपाय और हो, होइ सकत है कि हमने जंगले में रहत हई। हाँ। और होइ सकत है कुछ जंगले में ना आवे बजाय कौनो सरसई ओरसई में घुसुरी होई तब। फिर छिनरई वाली बात करे मतलब? अरे छिनरई वाली बात हम नाय करत हई, दे तराजू नहीं ते। अरे पेटवई साफ करे बदे अगर सरसैया में घुसी होए, कतौ रहरिया में घुसी होए, तो ई तो, इहो तो होइ सकत है। का जरूरी जंगलवा में आवे? ते जान रहा होए, सरसई में घुस गए होए। सही कहत है, सही कहत है। सही कहत है। सही कहत है। सरसई कोरी चली। सरसई कोरी चला, लेकिन हम कतई सरसई कोरी बोलब ना, तोही बोलबे और तोही अंदर घुस के देखबे। हाँ, ठीक, ठीक, ठीक। ठीक बा ना? ठीक है, ठीक। हाँ। चल। ओए, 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 सर से, सर से। ए पतोहिया! अरे ए कक्का बवंडी पतोह! ए पतोहिया! पतोहिया रे! ए पतोहिया! पतोहिया! देख पतोहिया, अगर त बेहोश वेहोश भवे बता दे, उठा के ले चली अब। ए गजब आदमी है यार, उ बेहोश होत बोले? काहे ना बोले, बोले। कैसे बोले जब बेहोश होए ते? बेहोश हो टांग फैलाए के पड़ी होए के बोले? गजब बतिया आखिर बता। कहाँ गए उ, कैसे, कैसे, कहाँ ओके हेरी हम? एक बात जान ले कक्का, तहार पतोह सरसोईया में नाई बे। अब जौने हिसाब से तू कहत है सीधी सादी तहार पतोह बने, अगर रहते तो बोल देते, भले से बैठे रहत, लेकिन बोल देते, "बाबू, ई बाटी, हमार तबीयत खराब बा।" तहार पतोह ना तो जंगले में बा, ना तो सरसई में बा। गई तहार पतोह, पता नहीं। आखिर कहाँ गए बच्चे? चली जंगला में हरी, अरे, जंगलवा में कहाँ, सरसैया में कहाँ हेरबे? रात बोलत ने, हैं? चिल्लात है इतना बोल, सुनात तो ओकरे। अब कहाँ हेरी ओके, कहाँ हेरी? पूरा जंगल छानी मारे है, जंगले में खाली एक जगह बचा बे, बस। कौन दे बच्ची? अब जगह का बताई, उ जगह ऐसन बाटे, वहाँ तोहार पतोह जा ही नहीं सकत। तू कहत है तोहार पतोह सीधी साधी बा, सुग्घर मुग्घर बा, अंड बंड बा ना, छिनार नाई बा, तो वहाँ कैसे जाए? वहाँ खाली जौन छिनरी छिनर रहत हैं ना, उहे आपन मिलन जुलन करे बदे जात हैं। और तू कहत है तोहार पतोह ऐसन है ही नहीं है, तो वहाँ का करे जाए? वहाँ जाए करो जरूरत ही नहीं है। ऐसन बच्ची ना, ऐसन चल, वहीं चली, वहीं देख, एक दाई वहीं देख ली। वहीं का करे चलबे? अरे, का पता लागो बेहोश। अरे, का पता लाग बेहोश होए के यार, गजब बतिया तो तू कहा था, तहार पतोह ऐसन हइये ना, का करे वहाँ जाए? वो छिनारा एरिया है। देखन का, देख ले जाए, का पता लाग बेहोश होए पहुँच गए वहाँ। अच्छा, बेहोश होए पहुँच जाए। हाँ, हैं? डोला डाला बेहोश होए पहुँच गए हुए। चल, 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 एक बार देख, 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 चल, चल, चल। देखा का, देख, देख, का नहीं चला, देख, का पता लगे, पहुँच गए होंगे, चला, चला। बजा दे राजू, तू बिना मतलब का, अगर हम बहकाए भाग कर आओ तो सही रहते। हाँ, चल, चल, बची, बची। ना सिंगार ना पटार लागतारू जान मार मैडम, तोहर कजरा कतार देखी भइनी बेमार मैडम। तू बोला कैसे, तू बोला कैसे अजूबा भइल कि नेबू खरबूजा भइल मैडम, कि नेबू खरबूजा भइल। अरे मन में जे तोहरा सबर रही राजा जी, त पतरे कमरिया जिंदगी भर रही राजा जी, त पतरे कमरिया जिंदगी भर रही राजा जी। बस कर नहीं के। रोमांस ही करबे? अबे एक तोड़ चले है, अबे दुई तोड़ और चले के बाटे। अरे सारे पहले रोमांस करे दे, रोमांस करे जुनून चढ़त है, ओकरे बाद चले तोड़ पे तोड़। अरे करेजा, तू सब जुनून चढ़ावत है, हमार जुनून तो खत्म ना होत हो, तू सब तीन तीन जने है तबाव। अरे करेजा, हमार पारी आवे दे, अब हाँ तुम्हें पानी पानी कह दे। कक्का आवा, बचाई क्या है? बड़ी जंगल यहाँ बाटे। हाँ, तो यह कुल एरिया भाई बाटे, यहाँ खाली लवंडी लवंडा मिलन जुलन करत है। और यहाँ आया खाली दारू शराब पियत हैं कुल। पतोहिया कहाँ बाटे, बोल दे, नहीं तो मेरा तरफ बेहोश है भाई। अरे हे काका, बेहोश ना, यहाँ सारे हरामी कुल रहत हैं, हमेशा दारू गांजा पियत हैं, जुआ झक्कड़ खेलत हैं, माल लिया के यहाँ मजा लेत हैं, बोला जिन, न देख चाप देही। कहाँ है रे? और एक बात यार सुने, हेरावा, हेरावा, देखा, यहाँ हमेशा कुल आवत जात रहत हैं, हाँ। आपन आपन लिया के, ठीक? हाँ। खाली दूरिये से देखा, अगर तहार पतोह रहे, तबई आगे कदम बढ़ाए, अगर तहार पतोह न रहे, धीरे से पीछे हट लिए। हाँ। नहीं जान लगी, तनिके कसर न लगाई सारे, तो उनते चाप दे, चक्कू घच देनी, बताई देते हैं। केहू काम बिगड़बा राजू, गुस्सा ना लागे। ई बात सही के। ये कहते, बोला जी, खाली देखा धीरे से, अगर तहार पतोह रहे ना, आगे बढ़ा, हम दूर यहीं रहबे, ठीक बने? ठीक, ठीक, ठीक। और अगर तहार पतोह न रहे ना, तो कत्तई मुँह से लौटिया, ठीक बने? ठीक, ठीक, ठीक। हाँ, जुबान पे लगाम लगाए रहा, बस। गोरिया चाल तोहर मतवाली, कजरा गजरा कान के बाली, लाल बिटिया से निदिया हराम हो गइल। कक्का, अरे देखबा पहचनबा अपने पतोहिया के? अरे त कैसे पहचानी, देखत ना ओकरे ऊपर तीन तीन मिला चढ़ा है। हाँ, त यहाँ हमेशा कांड होत रहत है, ये कुल ये लवंडी लवंडा घरे के मेहरारू है, अरे तीन तीन मिला धई दे नोचा था नोके। बतावा, बेरहम। अरे तीन तीन मिला छोड़ा, यहाँ एक जने के 10-10 मिला चलत हैं। तू खाली पहचाना तहार पतोह बा कि नाहीं। अरे कैसे पहचान, देखाते ना, कैसे पहचानी हम? आवा राजा, पहिले तोही आवा। का बा कक्का? बच्ची अवजिया हमरे पतोहिया के नाहीं लागत हऊ। अरे यार, ई क्या कहा? सही में। अरे तू तो कहत रहा तहार पतोह एकदम सीधी साधी बा, ऐसन हइये ना है। अब ओके देखा, तीन तीन मिला लपट के नोचत है, चढ़ा है। उहे त कहत ही, हमरे पतोहिया के नाहीं अवजिया लागत बाटे। तहार पतोह ना है, खाली देखा खेला ही है। अरे त खेला ना बच्ची, हमरे कंफर्म जनात कि हमरे पतोह का आवाज बाटे उ। तहार पतोह बा उ? ऐसा लगता है, आवाजिया से लागत बाटे। चली? चलाओ देखी, चली भाई। हाँ, तो अगर तहार पतोह ना होए, तो चाप के मारू नहीं ओन्ने, बताई देते। ठीक, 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 हाँ। ठीक, ठीक, ठीक। पतोहू। का बाबू? ई का होता? अरे, भाग रे, बुढ़ऊ। हाँ, बोला। ई का होत रहा? हाँ? बोला, बोला, ई का होत रहा? हाँ? ई बतावा तू, जब तोहें हम छुअत रहे, तोहें बड़ा नेमन लागत रहा, तू यहाँ तीन तीन जने से नचवावत है कुल? बोला, हाँ, इतनी बज हरामी हो जाओ तू? हाँ? बता रहा? बतावा तो कहाँ कहाँ ना हेरे हम? बतावा। का कक्का? का बच्ची? तू तो कहत रहा तहार पतोह बड़ी सीधी साधी बा, हैं? कहत रहा हमार पतोह ऐसन हो ही नहीं सकत। हम तोहें पहिले ही कहत रहे तहार पतोह बज्र छिनार बा, तबही नहीं आवत है। अरे बाहरे भीतर केहू आए जाए, बहुत लागे 10 मिनट 20 मिनट लागे। अब यही नहीं, एकर मतलब ई रोज आवत रही। अब तीन या ना पता ना कितना जने के रखे बाई। कितने रखे पता ये तई? हाँ? कितने रखे बता दी लागे। बड़का दोनों पतोही वाला बनत रहे। देख बच्ची, एकरे ऊपर हम शंका कैसे ना करे? ताकि एके जौन छुअत रहे, हमें छुए ना, हमें हटाए देत मार के। अरे तू चुचका भांटा, तो छुए कहाँ से दे? ये बात सही कहत है। हाँ, तो जान ला, आजुक बात ना नोर हो जाए कि घुराऊ पतोह बजर छिनार बा। एक बात सुन, एक बात पहले बात सुन। ई बात देख, हमरे तक के अंदर रहे चाहे। नहीं, हमरे अंदर ना रह पाए, हम उबाल मारत, वहाँ जाब हम 75 जने के बताई। उबाल मत मार, ओके तरे दाब दे, खाना ना खाई तरे दाब दे। हम बताई, चारों ओर बताई, हल्ला कर दे।